भाई करा, तुहन तो कहे रहा कि जौन खटिया सही करे के है। एक नाती, तो का हम खटिया सही करे। अरे यार। अरे, पगलवा। अरे तो यार, सुन ले गाँव वाले भैया, कोटेदार की आवाज निकासन है, सब केहू पहुँचत जाए जरूर। चूल्हवा में छाना था, चूल्हवा में, चूल्हवा में। चूल्हा में? हाँ, हाँ, घर में। का हो कोटेदार, मतलब इस तरह यार नाइंसाफी करबे यार तू, हैं? अकेले अकेले प्रोग्राम मना लेबे यार, बताओ तोरे घरे निकासन रहन कम से कम, हैं? आज तो हमका से यार न्योता देख रहन है। अरे हमरे घरे कहाँ निकासन है यार? एक तो साला यक्कौ कटहरौ नाय पाक है कि लै चली जाओ नाटे फोर के खाबै करी, है? पेटै सेठ भरे सार कुछ, है? बताओ कल बारिश होइ गया, जाओ नाटे जीव भी आइ गया है साला भूख के मारा। कहो भाई करा, ये तू कटहर टोब्या? नाहीं भाई करा, खोवत नाहीं ना, हम एका छुअत रहे, हम कहे देखी पाक आइ कि नाहीं। अरे खोवे फोवे ना कहते, दिमाग खराब करता सवेरे सवेरे। तो? तोका कुछ जनात है? कल आंधी पानी आ रही है, छान उड़ गई बा, टटिया उड़ गई बा, ये कटहरा टोया बस। अब तू जाके टटिया सही कर ले, हम जाती छान की व्यवस्था करे छावे के। ठीक है भाई करा। मैं कटहरे टोई हूँ। साला पता नहीं का बोल के जात है इनका से कब। तू जब देखा तब टढ़ानी रहत हू। आज तोका हम ठोक पीट के सहिन कई देबे। हैं? कौने कइती ज्यादा टेढ़ भा है? ए कइती। तनी और अंदर चल। अभी वाला साला भाग गया है। ये तो साला जवन जवन खटिया बनवाए ले हैं, हाँ भाई करा हमें टेढ़ बा कुल बनाइन बा, देखा कितना हम ठोक ठाक के सही करब साले का। इस तरह न सही रहे, इस तरह सही बने। अरे, ई का करती है? भाई करा, तुहन तो कहे रहा कि जौन खटिया सही करे के है। एक नाती, तो का हम खटिया सही करे। अरे यार। अरे, पगलवा। अरे तो यार, अरे, अरे, चुप। अरे, पगलवाइल है बाटू। खटिया कह रहे सही करे तो का हम? तो का कह रहा यार? खटिया कह रहे। सुने ना भाई करा। सुनू ना तो खटियो तोड़त क्या जानता ठोक ठाक के, हैं? हमका का पता, हमका जौन ठोक ठाक के सीधा कइ दे। ठोक ठाक के का भय बा, का भय बा? तू देखात है अँखिए से? नाहीं, ये पर अतियन पौड़ी में चुरुर चुरुर करत है। ससुर नाती चुरुर चुरुर करत है? हाँ। अरे तू ऐसे नहीं है बाटू, सोत ना हो तो नींद ना आवत है। जब देखा तब मारे लागत है यार, आवाज डटाई दबावत रहे, मर मुराद जाए, चला जाता जेल। तो जौन हम पगलवाए, पगलवाओ होंगे ना, पगलाई ना कम से कम ना। ससुर के नाती मुँह लखत गया बे तू, हाँ? और इज्जत से चला जाए कोटेदार खिया, आज राशन बटत है। हाँ, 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 ठीक है। हाँ, जल्दी जा, हम टटिया सही कर लेते छान ओन। मूड़ न खजुआवा, ना भाई दाऊ देव खाए बरे के। अरे खटिया ठोकत नहीं है, तोड़त नहीं है, नालायक। बतावा ले साला, जमाना खराब है हो, हैं? अकेला अकेला आदमी आजकल साँटी डालत है, हैं? हमका से हियाँ कानो कान खबर ही ना है साला। अरे ये बहिरा का बरबरात जाता है? ए बे बहिरा रुक। अब पहुँचे पहले ना तो कोटेदार के कह दी एक काम करा, हमका पानी पिए के लावा। ए बहिरा रुक। होई जो होई। अब यार तू हमारा रास्ता काहे रोकत है यार? दिमाग ना खराब करो, बताइ देत ही। का बा बे, कुकुरवन खान भौंकत जात है, कब बस बोलावत ही, सुनत नाहीं ने। यार, सौंचे के नाय बा भैया, हम जात ही कोटेदार खिया। अरे, तुहे मऊ जाने चाहत ही का, बरबरात चला जात है, बोलावत ही इतनी देर से सुनत है। बोलावत रहा का तू? और का? अरे तो यार, पहले बतावे चाहिए कि हाँ, हम बोलावत है, रुक जा यार, तनी चिल्ला के बोलाए ले चाहिए। हाँ, तब चली तोरे ताई जोन आता है पूरा, तब माइक से सेट करा दी गौना में। कहाँ जाता है? का फिट करावता है? अच्छा, ये बतावा, कहाँ जाता है? कोटेदार खिया यार, कई दाव बताई तोहका यार, हाँ बहिरे का एकदम। ससुर के नाती बहिर वाला अपना वहाँ कहा था हमका। कहाँ वहाँ कोटेदार खिया बे? कोटेदार के बताओ निकासन है यार, है आज। अब हो, पूरे मौजे म पता ही नाहीं न केहू का कि आज निकासन है कोटेदार खिया यार, हैं? अब यही चीज है, कोटेदार बतावे के चाही ना कोटेदार का कि भैया चला आया, फला दिन निकासन है, छोला जलेबी प्रोग्राम है, संझा खाना के प्रोग्राम है, लेकिन चुप्पे चुप्पे कइ लेता, चुप्पौलिया मार कई दिन चले, हैं? अपने से खिया आवे के रहत है, तो जौन आटे पहुँच जाइए बढ़िया टाइम से। बतावा, अबे तक तो जौन कोटेदार रसनवई चोरावत रहन बे, अब उनके घरे पर प्रयोजन परत तो उहो छुपाई लेत हैं। का खाए लेत हैं बे? अरे साले नहीं कि हमार कहे के मतलब छुपाई लेत हैं, मतलब प्रोग्रामो पड़े तब उनके घरे में। हाँ यार, ये तो हमहू के ना जमत ना, यह चीजिया ना जमत। अब जात ही, जय ओरहन देत है, पहुँचते तो कह दिया पहले लाओ पानी पिए का, भले से हम लेट भाई, हमका छोला जलेबी, मतलब तीन प्लेट छोला, दुई प्लेट जलेबी खाबे भाई हम। अरे बे, हमरो खिए ने तो ना कहे, हमहू चली का? अरे कहते हमरो खिए ना कहे हैं बे, हमहू चली का? कहो तुहूक ना कहेन हो? नाही यार, हमका लागत अबकी छाँट देहेन। का बाँट देहेन? बाँट ना कहते, हमका लागत अबकी हमार नेतो ही काटी देहेन। हाँ यार, पूरा मौजवा के यार काट दे यार, हमका लागत है यार, ना तो पता तो लगबे करत अपना से के यार। सही कहा था, बताओ अबे तक राशन कार्ड से नामे काटे रहे ना बन्ने, तो जौन आटे का मतलब जिवारी काट देहेन। चल देखित बताई। कबे सवारी की ना चलब, रोडे रोडे चले कहाँ साले। कहो भैया चुन्नर। का हो बहिरू? का कहता? अरे कहत है का बा? हम कहत ही जौने हिसाब से कोटेदार केहू का नेवते नाय, पूरा मौजा वाले बताओ बेचारे एकदम झूरे झार रह जाता। और सोचत है इसे खाली ना आराम से निकाल ले, निकासन हो जाए ना, तो हम तो ये कहत है पूरे गाँव में साले चिल्ला चला जाए, ताकि सब पहुँचे उनके खिया भीड़ हो जाए। सही कहत है बे। हाँ, सुन ले गाँव वाले भैया, कोटेदार खिया आज निकासन है, सब केहू पहुँचे जाए जरूर। का सो? का हो? व्यवस्था बहुत तगड़ी करे यहाँ। का यार बताओ, गाड़ी घोड़ा आया खड़ी यहाँ यार। लागत तो है यार। कौन प्यार बे? प्यार ना यार, कहत है तो। अच्छा, अच्छा। का मांगू? हाँ। और तू हो निमरू, दोनों जने यार, कहो दूसरे बोरी ले ले आया, जलेबी ले जाए बिना यार, ये तरह हो गया है यार। ई साहब फिर बहिरी आई पगल बाबा। हाँ भैया, हाँ। यार, ए भाई, इतना अपना सब जलेबिया ही ना मिले एको हो। अरे, एक एक बोरा लग जाइए, बतावा ता कहाँ मिले, बतावा ता, एक एक दोना खाए चाहिए यार, तू सब एक एक बोरा ले जा। अब कहो तो कैसे न्योता दे दे रहे हैं, बतावा ले यार। हे हो, हम तो यार इतना अंधेर देखे ना, ना यार, बुलाओ कोटेदार के बताए दे भाई हम। और का बतावा, आधा गाँव न्योता करिए, आधा गाँव छोड़ देंगे। का फोड़ी? फोड़ दे? अरे नाही सारे, नहीं, हम कहते छोड़ दे। अच्छा, अच्छा, कहो कोटेदार, कहाँ गया? का लखता? हैं? का लखता? बोरा लग का करे है? तुसे हमरे भाई, हमरे जान ले नियम के खिलाफ है भाई। शांत रहा भैया, शांत रहा। अच्छा। जानता है इन्हन खबो रहा, खाबो करत हैं, लऊ जात हैं। हाँ। हुकी हुकी भरे रहे का, शांत रहे दा बस। ठीक है। हाँ। और कोटेदार ना दिखा डाला तो जा बुला के ले जाओ, जा। अरे। जा बताइए भाई, जा। हाँ, जिनका हम जान ले मूड खराब ही करे यहाँ। बैठ जा भैया। कहो यार, कटो यार, पूड़ी उड़ी ना छाना दिखा दिया यार हमका। चूल्हवा में छाना था, चूल्हवा में, चूल्हवा में। चूल्हा में? हाँ, हाँ, घर में। का हो कोटेदार, मतलब इस तरह यार नाइंसाफी करबे यार तू, हैं? अकेले, अकेले प्रोग्राम मना लेबे यार, बताओ तोरे घरे निकासन रहन कम से कम, हैं? आज तो हमका से यार न्योता देख रहन है। ए, हमरे घरे कहाँ निकासन है यार? ए, देखो भाई, करा हमरे कहन तोरे घरे निकासन है। ए, कुछ और कहे सुने ना होबे। का खाता है? अरे, कहा था कुछ और कहे होंगे, सुने ना होबे। और तो इसे देखा था यार, नचनियो चनिया कतो नाचतीन ना, इन्हें टाफी ओफी लुटाइन ना जाती है यार। कौन काफी, काफी ये कहाँ लगवा पाई है यार, ये बस वह डाड़ी मारा है और राशन कम दे बस, काफी ओफी मशीन लगाओ, सबके बस के नाई बा। का बोलत है, कुछ समझ में आवता है? पगलान आई बहिरी राम। अरे यार, आज कोटेदार आप ही निकासन है कि नहीं? ओदन का चूल्हो में करे ही? का बा बे? न दुआरो मने रिश्तेदार। अरे का त अगर होत हमरे खिए निकसन होत का हम चुल्हो म करे ही, रिश्तेदार दुआरे न बैठे रहते। ओ यार भाई तोरा हमरे कहन एक काम करबे, आज जा जौन आटे कोटेदार खिए निकासन है। सरवा हमका लागत एकदम बहिर बलाया, सारे नहीं के राशन लावे कहे होइहैं। आज बटत है कोटेदार खिया। ओ राशन बटत है? राशन तो बटते है। धत तेरी की, हमका साला पता ही ना है यार, हमका लागत भाई करो हमरे राशन ही लावे कहे रहन। अरे यार, तोहका इतना समझे के चाही। अबे हमार सदिया कहाँ बाबा जो निकासन होए? हाँ यार चोन्हर, तू एक गणित ना लगाए पाए, पढ़े बहुत तेज है। अरे सारे हम सोचे सही सही यार, हम भुलाई गिरे बे कोटेदार का बियाह है ना भाई। कहो। का बा? तोसे जब हम पूछे है, तू का कहा है? का कहा है कि बोरी लाए, हाँ, जलेबी भर के लइ जाबे? हाँ, तोका शांत करावे बिना हम बोले, हाँ। ये तू पगलवाए देत ह महाराज। कहो हम पगलवाए थे सबका यार। अरे और का, एक के बाद चार दाएं दोहरावे के होत है। बतावा तोहरे काम हम चला है जौन आटे। कोटेदार चला राशन दे यार। अबे रुका, 10 मिनट में देत ही। हे कोटेदार, हाँ। का ते बोरीवा ना ला है, फिर ऐसे राशनवा दे दे, बोरीवा पे दे दे। 20 रुपये दे दे, लइ ना जाते हैं। का खाई कहता? अरे कहता 20 रुपये दे दे, लइ ना जाते हैं। अरे 20 रुपया दे क्या, 10 रुपया के बोरी आवत राजू, अब बोरियो में मतलब कमीशन। बोरा दे तो का यार? का खोरा? खोरा ना देंगे भीख मांगे बिना, बोरा कहता दे। बोरा देंगे, बोरा बेचा धने हो। अब इनके नाम कंप्लेनो डाल देब हम बहुत जल्दी। अरे यार, हम खुदे लायक कोटेदार के, चला तू अब। चल बे राशन ले। अरे मुहनम लेबे। अरे बोरवा दे देंगे, बिहान पहुंचाए दे। का नहीं का यार, तुझे अरे का? मुहने में ले ले, हाँ, वैसे हियां से ले जाए बाद मुहने में खाबे ना। अरे यार, कैसे बोलत है यार, का हमरे हियां चूल्हा ना बा, लकड़ी ना बा, बर्तन ना ना, बनाए खाई थे। चला हे, आवा दी यार, सब जा चला। है। अब का सो भाई करा, हुआं बता दे जो ना कोटेदार किया निकासन है, राशन बटत रहा राजू। नाती तो का हम निकासन बता रहे कि राशन बटत है कह रहे, राशन बटत है कह रहे। ए यार, बतावा ले, बगैर बोरा सोरा ले हम हुआं पहुंच गए, अब हुआं निपोरा होई के राशन के हम लेबे। मतलब तुम जलेबी छोला खाए गए रहू? हम तो यही जानते रहे ना, निकासन पूरे गाँव में चिल्ला के कह दीन। अरे सारे, ये बिना कहित मशीन बनवाए ले जाए चेक कराए के। कौन सीन? सीन नहीं, मशीन। कैसे खराब हो गया यार, अब चलत रही से। कनवा तोरे बनवाए ले मशीन। ये का? हाँ। अरे बहिर थोड़ी है, इतना हमका सुनात है। बताओ, बोलता सुनात ना बा? बहिर ना आया तू, ई बिना ता बियाहवा ना होए फिर। हाँ यार, यह सही कहता साला। साले नहीं पूरे गांव में, कुल एरिया में, रिश्तेदारी में प्रचार हो गया है, तू बहिर है और बहिरे ना आया तू। हाँ, ना ले, ले जा फिर राशन में। का करे, ये बताओ। हाँ। ये इतना देन है? एक चीज देन है? अरे 2 यूनिट पे का देंगे, गेहूं अकेल दे बाटेन। चावलवा 2 रुपये महंग बा चावल गेहूं से। अरे तो फिर चला गा होते, लाए ले होते, का करे हमका भेज दे यार, उल्टा सीधा बताई भेजबो भे, नहीं तो हम जाबो ना करी। भाई मारब जौन छाप ना, उल्टा सीधा ना बताए रहे, हम बताई सही, सारे तू सुना थे गलत। अरे चला एका घरे पहुंचावा। हाँ, हम काहे पहुंचा जाई, बताओ बेटा, बोरी सोरी लेके ना करे, मूड बहुत खराब होत रहे, हमका राशन ना ले। तो जब तोहका राशन बताए है लावे का है, तो बिना बोरी के जाबू तो मुहिम लेके अबू, साले। करे, ई बताओ, बोरी कहाँ पाए थे? हे, ई बोरी? हाँ, बोरी न पूछत है, कहाँ पाया हा? असल में एक जने दुइ ठे लइके बैठा रहे ना, देखी चोरा ली। साले तो चोरी करे लागे अब। अरे तो का करी यार, कोटेदार यार, 20 रुपया मांगत रहे ना, बोरा देते न तब। अरे साले, आ जान पाए ना, तो तोका लतियउबो करे फिन। अरे तो हमका का, हम बता देबे, हमरे भाई करा भेजे रहे ने। अच्छा, लइ जा साले, लइ जा, कुरे को का बोरी दे के आओ, जे कहो, लइ जा।